सरदार, बहुत गर्म बा, सरदार। हमसे तोसे यार पुष्पा यार, जिम करत रही, कुछ खाया पीना मंगाइए कि ना? देखा शरीर भी यार ठंड हो गया। No, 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 no. Pushpa, कुछ यार मंगाउबे यार, देखा के शरीर यार बनती ना, तू हमेशा यार जिम करावत है। बनेगी, शरीर बनेगी, जरूर बनेगी। तो ये रोज कहत है यार। रुको, खाने पीने को मंगा रहा हूँ यार। के डाका ओका डाले और चला कहूँ डाका ओका डालिए वजह से। हाँ यार, लंगड़ा पुरवा में चले जाए डाके ले। चला जाए यार, वैसे तो यार गाँव बड़वार है, खूब पुष्पा, उहे सही रहे, लंगड़ा पुरवा सही है, बड़वार गाँव है। हाँ, है बड़वार गाँव, लेकिन यार, मैं सुने ही भाई, भुकनू के चाप देते हैं। नहीं। हाँ। तब भाई लगा तब तक आप और सुनियो ना करें। अरे यार, ये बड़े तो का मिसाइलिया का सब मंगाए है यार। कहाँ से मंगाए पुष्पा? एका मंगाए जानता है? हाँ। रुसहानी घसहानी घसा घस मंगाए है। कि ना, ऐसे कैसे अपने चेलवा के देहे पेल दे ना तो लंगड़ा पुरवा उड़ जाए। तो चला आज उड़ा देवा जाए। हाँ, ठीक है। लंगड़ा पुरवा उड़े। हाँ। पुष्पा आज लंगड़ा पुरवा लूटेगा जरूर। चलो लूट लेते हैं। पुरवा में जाता चोरी करे ना। हेलो, इंस्पेक्टर रड़ुआ सिंह। No, no, no. चोरी हो जाती है। बोलता ही। हाँ, लंगड़ा पुरवा में चोरी हो जाती है। हमरे रहते हुए हमरे इलाका में भला चोरी हो सकत? चलो, अभी हम चल रहे हैं। चलो सिपाही। तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली, नैना मदक बर्फी। पुष्पा राज, अरमूद फरा है, खा ली का? एक तोड़ के, बहुत तेज भूख लागी है। अरे यार, पहले ये छोटी मोटी चोरी करबे यार। का उहे जिम करे के इनमें शरीरिया बने? ला यार, निकाला, दिक्कत बताई। कहाँ निचवा से निकाला था? या, वाला। लावा। No, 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 no. ए, हाँ यार, खाना से निकाले रहे ना। हाँ, हाँ, निकाल के दे, हाँ, पहले बता रहा हूँ। हाँ, इज्जत लगी है। अरे। पुष्पा राज, सेंटर में था उड़ाए। क्यों रे? अरे यार, ना लुंगिया में का सेंटरवा यही लगा। अरे, कहाँ के बात सेंटर मिलावा, पुष्पा राज? तू गाँव दिखाता है। वही गाँव उड़ावा क्या है? सरकार, उड़ाए दी। उड़ा दे। उड़ा दे, गाँव में उड़ा। अरे यार, ओका उड़ावे के है यार, गाँव का बम दे यार, ओका कौन बम दे? यार, रुसहानी खटकता जब बम ना था, बाबा था, का गाँव उड़ाए? एक अत्ता संभार बताई, एक अत्ता संभार। हम उड़ाई। हाँ। सरकार, देखा। क्यों रे? देखो, उड़ा दे, गाँव उड़ के छितराई के बाद आता पता ही ना लगा था। हाँ। बहुत आग बम है, तो बहुत तेज चली। हाँ, ये तो चार फिर और मंगा लिया। यही मदद कहत रहे हैं, सामने से आ रहे हैं। बिना ध्या बाबू बम हम लग गिर गया तो का चला पाए? अब कैसे शरीर ना बच पाए? ऊपर आज ही ले। ले, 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 और बड़ा सा शरीर बनाओ। पहले का बनाओ, बनाओ। पार्टिया कब देबा? गौना तू आ दे। चल, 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 चल। ये देख। सब केहू आपस सामान रखा और लूटा जाए। चला। लूट लिया, लूट लो, लूट लो, लूट लो सब, लूट लो। लूट लो। सरदार, चड्ढिया लूट ली। हाँ, लूट ले, हमार फटी है, पहले काम है। यार, सिपाही देखे तो उसको राज आज No, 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 no. पूरा लग रहा था। क्या एकदम क्या पूरी उनके टीम में। कहाँ दाबे चलावा था इंस्पेक्टर रणुआ से? लंगड़ा पुरवा में पुष्पराज चोरी किए रहे तो हैं? झुकेगा नहीं साला, पुष्पराज नाम है मेरा। अभी जानता नहीं रणुआ सिंह दरोगा का। क्या सबूत है तेरे पास? सबूत देखो सिपाही। ये देखो बम पेल के छुपा ये बम तुम्हारा है, मेरा बम तुम्हारा है? झूठ बोल रहे हो? झूठ बोल रहे हो। ये बम तुम्हारा है। देखा बंदूक। तुम बोलो। पुष्पराज कहता छोड़ के नहीं पेल दी बम आइए। चाप दे, चाप दे, हिलकते चाप दे। सिपाही, चाप दे। चलो ना। पकड़! हेलो गाइस, अगर हमारी पुष्पा राज वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करना ना भूलें। झुकेगा नहीं साला पुष्पा राज। ए पुष्पा साला झुकेगा नहीं।